अरे साला। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। हमार बाबू दे रहे 20 रुपया गुल्लक में रख के, एक दाईं 10 रुपया कहूँ गिर गए। एक दाईं फिर से गिन ली। एक, दो, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। अगर हमार पैसा ना मिला तो जेसीबी ला खनवा करवाओ। हमार पैसा हमार बाबू बनिया करे हमें। सारे मुट्ठी बांध के पकड़े थे तब। हट रे लाइन से। एक तो हमार 10 रुपया हेराइ गए, ई पता ना काज नहीं गया, हमको कहता हट। अरे साले, मार देहा। अरे फुफ्फा तू। तो ये हियाँ का करते हैं? वो फुफ्फा, हमार 10 रुपया गिर गए ना। अही ता हेरा थी, बाबू दे रहे गुल्लके में रख तो नदिया में थोड़ा खेलते काहे ना? अरे फुफ्फा, अगर ना मिला जेसीबी ला सब खनवा देखी कितना भाई। फुफ्फा, तुका बुआ कसम लइके भगबा तो ना? अबे यार, दे ना, तोरे बुआ कसम ना लइके भागा। विश्वास करा करा। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। ले रे, आज तो पूरा 20 रुपया। अरे फुफ्फा, तोरे हथवा में जादू बा का? जादू वादू ना, सब दुद्दुक सिक्का आटे। ए फुफ्फा, जौन दुद्दुक बाटे, जौन दुई बना बाटे, उ 2 रुपया आटे? हाँ भैया, ई 2 रुपया का सब। अबे ते जहाँ मिला करना, तो फुफ्फा भी पहले हमार गोड़ धके हमसे प्रणाम करा करा अच्छे से। ओ। अबे हियाँ ना, गोड़े में हाथ लगा तो प्रणाम कीन जात है। अच्छा फुफ्फा। अबे यार, ऐसे कहें तो का? फुफ्फा, तुहिन तो कहा गोड़वा छुआवे का है? हाँ यार, लेकिन चला ठीक है, लेकिन यार एक चीज तो कमी रही गई। कौन चीज? गोड़ तो बहुत बढ़िया से धरा तू। हाँ फुफ्फा। हम तुका भाई आशीर्वाद ना दें। अरे फुफ्फा, उठा। ना, ना, आशीर्वाद ले लिया। अरे फुफ्फा, उठ मत। ले लिया तू आशीर्वाद, भाग ना। अब उठा। बस, थोड़ा तमीज सीख ला, तो फुफ्फा होई। अच्छा, चला फुफ्फा घरे। तोरे बुआ भतार। भैया, बाबू? गएन खेते खाद छिड़े। ओ। तो पनिया वनिया कैसे? पनिया वनिया कैसे हो? आवा चला। कहाँ फुफ्फा, हम घरा में लग जा। पानी पिए। फुफ्फा चला, तू का चौराहे पानी वानी चला पिए। फिर। चला। अरे, तुम जान कहाँ है? तो यार, फुफ्फा इतना जल्दी आना था, इतना कुर्सियाँ खोजे था, पर तोरे माटी लाग गए। वैसे हमरे उनका हाँ, बे रख। सब कुछ साफ उठावा यार। माटी झार, माटी लाग गया हमरे फिर से। का खावा फुफ्फा? का खाओ भाई? Cycle chowmein, rickshaw chowmein, pickup chowmein, लोटा चाउमीन, गिलास चाउमीन, सिल्ली चाउमीन, गाड़ी चाउमीन वगैरह वगैरह। का खाबा तू? अरे बस करा, हियाँ चाउमीन के अलावा कुछ हुआ है? फुफ्फा, हियाँ बस chowmein, burger, roll, momos, finger, samosa, पान पत्ता वगैरह वगैरह सब बा। तो भैया जौन तोहका खाए को जौन अच्छा पसंद हो मंगा ले। मंगा ली। दुकानदार भैया, जौन तोरे दुकानी में सब ले आवा, खट्टी चटनी मार के, ठंडा ना भुलाया। अभी मजा आएगा ना भिड़ू। एहे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। रुका, थोड़ा नमकवा चेक कर ली। फुफ्फा, नमक हम चेक कर ली। ना टेस्टी बा। बात तो सही है। बा, मजा बा यार। तुम फुफ्फा, स्टार्ट कर दी? हाँ, शुरू करा। ए, दुकानदार भैया, ठंडवा लेके आवा। वैसे यार, इनके हियाँ बहुत बढ़िया सब कुछ बना है। हाँ पप्पा, तबे तो लइके आए ना। बहुत बढ़िया बना है। दुकान का नाम का हुआ है? Chinese fast food. हैं? Chinese fast food. ओ, चाइनीज फास्ट। वैसे ये बताओ जवान। हाँ पप्पा। ई दुकनिया कहाँ पर है? इतना बढ़िया बढ़िया बनता है। जौन तुका लइके आए हैं। हाँ। वही एक ठे स्कूल रहा, टीएन। हाँ। वही जस्ट थोड़ी दूर होबा। हाँ। तो बस श्री राम मिष्ठान भंडार। यही दुकान है। जस्ट वही बगलिए, यही बा। ओकरे नीचवा एक ठे पीपले के पेड़ पर आता है। बस, चौरन में बा। हाँ यार, यहाँ हवा बहुत अच्छी लागत है। हाँ। हाँ? चाय जस खा। तो वो पैसवा दी। हैं? पैसा देबा? पैसवा द्या। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, 10। फुप्पा, हमरे लगा 20 रुपया तो बा। हो। अब का एक आधी फुप्पा दई के आया है। तो फुप्पा, पैसा दे दे, चलत है। ए यार, पैसा मन का दिए के परे। हाँ, ना देवत बर्तन धुले के पड़े। अरे यार। दे यार। साला ऐसन चूतिया बनाइस कि हम सोचे तक ना रहन कबो। फुप्पा, सिगरेट एक ले ले। अबे, रुपया भा? 100 रुपया। 100 रुपया? लेकिन बताओ, मैं चूतिया बनाए गवा साला। के है? अरे वही बना रहा हमार, जेका हम बता रहे ना, वही भतीज रहा। ठीक है भैया, बताओ, बाय। अरे साला, फिर कहाँ मिले? चल। फुप्पा, आज कहाँ जाबे करबा? आज रात भर रुका, सुबेरे जाया। ठीक है, चला वैसे। रात में बहुत यार, ऐसे ना करे के चाहे को साथ में। अरे।